अम्मी? अरे का बताई, ठीक त बाटी जवन हो गई। पूजा उजा सुनबू का? केकरे भरोसे छोड़ के आई? एक ही देवरान बाटे, दिन भर खाए के सोते रहे, ओके कामे धंधा कौनो चेत त बा नाई। हाँ, और का? अरे कुछ नाई करतीन, दिन भर खाई लेही, उहे पंखा के हवा बैठ के बतियात रही जब देखा त, और हमें कहीं कुछ नाई। का दीदी? अरे रखा माई, रखा है यार, रखा। का बने, कुछ बताओ। का दीदी, का बने, कुछ बताओ ना। का बने का? जवन घरे में होई बनवन, नून रोटी, और का बने? का बा, हम भूखी है, कुछ मंगाऊ? आज वैसी पड़ी है सबेरे से। त भूखी हो त अपने भतारे से कह दे, तू लेके आए होते। काहे उनसे कह दे, तू मंगावा। हम काहे मंगाई? काहे ना मंगाबू? इतना हमरे पैसा नाई ना, जाओ। तू वही मंगावा, जब देखा तब फोन में लगी रहा तू, कहा तू पैसा नाई, पैसा नाई ने। ये देखा, छोट हो, ज्यादा जिन बोला करा, समझो, फोन में लगी है त का करबो? काहे ना बोली, हमें तो नाई, तू ना लगी रहे रे तू। तो जा काम करा पहले। हाँ। ना, हम ना करब। सरसे धरा बा, जाए के ओका पहले पीट ने तू रच के। ऐसे कुछ खा है, सरसइये पीट ले, बताओ तो। तो खाब जरूरी नाई बाटे, तो ना समझ में आवत रहा। काहे समझ में आए? पहले पेट पूजे तब काम पूजे होत है। तो कब तक हम संभारब तोहर? और के संभारे ना सब? नहीं, हम ना संभारब। संभारे दूसर के? हरदम लड़े बिना तेज रहा तू, तू का लड़त रहा तू हरदम? काहे ना लड़ी? हमें कुछ करावत हो तो का हम ना लड़ी? का करावत है ये? काहे खाना ना, सबेरे सोए उठा, बस चला चूल्हा चौका, खाना बर्तन। तो इतना ना करबू तू? नाही, ना करब। तू दिन भर बैठी रहबू, हम काम करब? अरे तो हम बड़वार है, बैठी है तो कौन बेजाय करत है? तू जा अपन करा। काहे हम करी? हम ना करब। तो जा, भूखी हऊ, वही धरा बाटे आलू, आलू बैठाई ला, जा निकोल के खाई ला, कुछ चटनी उटनी पीस ला। चटनी ना पीसब, हमें केला चाहे खाए का, अंगूर चाहे। अरे बाप रे। चाहे। भतार 1 रुपया कमाते नहीं ना, केला चाहे, अंगूर चाहे, तोहे अंगूर लिया के देबै हम? करावत हो, देबू ना? नहीं, हम ना देबै, जा। नहीं, बनावा, नहीं तो हम कुछ ना करब आज। कुछ ना करबू, बोलही में खाली तेज हऊ। आलू धरा बा, चटनी पीस के खाई ला। नहीं, हम आलू ना खाब। कैसे ना खाबू? आज तक हम आलू खाए है? बड़े बाप की बिटिया है। हाँ। नाही, हम आलू ना खाब, हमरा अंगूर चाहे, सेब चाहे। तो जा बड़े बाप की बिटिया, फोन कर दे, तहर बाप लिए पहुँचाई दे, खा। दहेजवा जौने तना लेहे हो। दहेजवा लिए है, दहेजवा कहिए खत्म हो जाबे। नाही, दहेज लेके आए हो, कुछ करब ना, हमें चाहे कादस खाए पिए की। ज्यादा लड़ा जी। छोड़ छाड़ चली जाब, अपन करबू। देवरे चढ़ाई देब ना, त एक दिन हम चली जाबू। चढ़ाई के देखा, चढ़त है? चढ़त है। काहे ना बोली, तो है खाली बोलबू। अरे राम रे, सही कहा बा, देसी चिरैया मराठी बोल। खाली कहा ही बाटे। हाँ। अब देखा। अंगूर हम ना लियाई। अंगूर ना मंगाबू तो हमहू कुछ ना करब, हम जात है फिर नैहरे अपने। नैहरे चली जाए तो हमें काम करे के पड़े। ऐसन करा, ऐसन करा ना, जा छोटका कुछ सरसइया तू पीट ला, हम जाती तोहे अंगूर लेके आई। लियबू दीदी, जाए? हाँ, पीटी? हाँ, हम अंगूर ले आई। और तू नैहरे जाए नाम जिन लेवा, नैहरे जाए नाम ले तो हमार नारी सुखाई जात है। काहे? ऐसे काहे हो दीदी? के कमवा करे? अरे कमोई मारी क्या? हाँ। बताओ तो जाए पीटी। जाती एक दर्जन केला ले आई, अंगूर और सेब ले लेबै। और कुछ खाए के साबूदाना लेते आओ, चीनी लेते आओ। चलो, ठीक बा। साबूदाना बनाई ले संझा के। अरे बहनी का पेट है मरा, का बताई। चल अच्छा ठीक बा, हम कुल लेहे आई ना। ठीक है दीदी, जा लाइयो, हम जाते हैं पीट ले सरसई। चलो ठीक बा, सरसई। ठीक है दीदी, जा, जाते पीट ले हम। ठीक बा दीदी। ठीक बा, जा।